जिंदगी हो जिज्जी? आ सही में बड़की जिज्जी, ऐसन जिंदगी कौनो जिंदगी हो जिज्जी? देखत हऊ, इतना काम करे के बावजूद, हाँ जिज्जी, इतना काम करे के बावजूद अगर जो ढंग के खाना न मिले तो कौन फायदा जिज्जी हो? आ का करी दखिनहा ललका हो, का करी आखिर हमार, का कह सकत हिन हम आखिर हमरे लोग? आ जो बूढ़ा भगतिन निकल गई तो हमन के एकदम कौन गलती निकल गया बाटे ददई? अरे जिज्जी, अपने भगतिन है तो अपने रहे, का करे हमन के खाना पीना दुसहार करे है ये। अब का करउ सकत ही दखिनहा, गुस्सा है कौनो हल तो नाहीं निकल जाई समस्या के। सही में जिज्जी, हमें तो अपने ससुरे से अच्छा अपने मायके अच्छा लागत है, कम से कम तो अपने पसंद के चीज तो खाए के मिल जात है। हम तो अपने मायके जब भी जात ही ना, हमेशा मुर्गा, मछली, छाटन वाटन कुल खात ही ना, काहे कि यहाँ खाए मिलत नहीं, तो ही ना तो ही भर पर खा लियत ही ना, मन पूरा हो जात है। लेकिन का बताई, जिंदगी भर तो ही रहे के बाटे, और यूं ही कमवा अगर लागू हो जात तो बड़ा नीक हो जिज्जी। आज राम जाने जिज्जी बहुते मन कहत बाटे खाए के, लेकिन का बताई, बूढ़ा के चलती है, बूढ़ा चलती कुछ बनाए मिलत है, बस सही ना चीज है। अरे महके वाला चीजिया ना हो ललका जिज्जी तो बनाऊ मिलत है, कम से कम बूढ़ा के सूंघे ना मिलत है। राम जाने महके वाला चीज इतना गजब महकत है, अब बूढ़ा के हम काव कही। अइया ललका दखिनहा, एक बात कही? हाँ हमार जिज्जी, कहतू नाई। उ का है ना ललका दखिनहा, काहे ना कौनो बहाना से अम्मा के लगे फोन करो और कहूँ अम्मा के भेज दियो, हाँ? हाँ, बताओ का कहत है उतारे लोग, हाँ? और जैसे अम्मा जइहें बाहरे, वैसे हमरे लोग घर में मेर मेर मछरी मुर्गा कुल बनाए बनाए और खावा जाई, ठीक है? अब देखो, अम्मा से आज पहले कुछ साफ सफाई चकाचक कइ देवा जाई एकदम, हाँ? कौन दिक्कत बाटे? हाँ, अम्मा कुछ नहीं पता चली, बताओ का कहत तारे लोग? हाँ, हमार बड़की जिज्जी। राम जाने बड़के जिज्जी, बड़ा मस्त आइडिया बताऊ। आ चलो ऐसा करा जाए बड़के जिज्जी हो। अया बड़की जिज्जी, जानत हऊ, तुहू और दखिनहा, ठीक है? जाऊ अम्मा के लगे, फोन लेके कि उनका सखी फोन आए बाटे, हाँ। हाँ, तो जाऊ, हम यहाँ से बतुआब, हाँ? आ जनबे करत जिज्जी, हाँ? उनका सखी तू ही तो नंबरवा दिए रही, हाँ? तो कह दी, उन्हें फोन हुआ, तो जनबे करत, अम्मा अपने सखी के केतना मानत ही, हाँ? केतना मानत ही, हाँ? तो कह दियो कि कहूँ दूरे बताओ, वहीं मिले आई तो वहीं मेला वाला कहूँ बताई दियो कौनो चीज, हाँ? तो वहीं बुलाए लिए। हाँ, तो जब तक वहाँ से आइए बूढ़ा, हम लोग यहाँ से बना बना फिट कर दिया जाए, ठीक है? आ सही कहत हऊ ललका, एकदम मस्त आइडिया बताऊ तू तो। ठीक है, हम वो दखिनहा जाता है बूढ़ा के लगा, हाँ? आ चला घरे चली अब, हमरे लोग होई के बहुत तूर लीन सब्जी अब्जी, हाँ? बहुत खाए लीन सब्जी मटर गंजी अंजी भूज के, हाँ? अभी को नाई खाबा। हाँ हमारे जिज्जी, चलो चली अब घरे। अरे बूढ़ा को उल्लू बनाएंगे, मुर्गा भात खाएंगे, ठीक है? हाँ, ठीक है। अरे बूढ़ा को उल्लू बनाएंगे, मुर्गा भात खाएंगे, ठीक है, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम आएंगे आएंगे राम आएंगे, हाँ राम आएंगे आएंगे राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे। हेलो, हेलो, हाँ दादी नमस्ते। और बताओ का करत हो? कुछ नहीं पतोहिया, बस बैठी सूती रहन, कहीं लाओ दे अपने सखी उखी से बात कैली, बहुत दिन हो गया अपने पतोहियन से बात कैली। हाँ अम्मा मिलाए हन फोनवा तारे लगा, जानती नहीं अम्मा कह रही कि लाओ मिलाओ हमरे सखी के लगा फोनवा, तो मिलाए रहन तो व्यस्त बतावत रहा, और तू करबो नहीं करे लगभग से, फिर नहीं तो फिर बतिया करवाए होती ना, अम्मा के मन कहत रहा तोसी बतिया करे का, तार फोनवे नहीं लाग रहा। अरे बच्चा जानत हऊ फोनवा गे रहा हमार बिगड़, हाँ इही नाते बनावे के दिए रही ना, ई नाते नहीं कर पाइन फोनवा। ऐसे ला दिया हमरे ससुई से बतिया करी। अरे ये लड़की, कहा थई ना, अब ज्यादा ना बोल, ठीक बात है? हाँ, नहीं तो बूढ़ा का शक हो जाए, ठीक है? हाँ, आराम से बोल, हाँ, ज्यादा हमारे ससुर ऐसे ना करा, हाँ, हमरे सहेलिया कह दिया, ठीक बात है? हाँ। अरे जीजी, हुआ, चला दियो, अच्छा, ना। आ का बे मोटका दुल्हन, केकर फोन हुआ? अरे बूढ़ा हुआ, तहरे सखी के फोन हुआ, ले बतिया कह ले, तोही से बतिया करे चाहत रही। आ तो फ्लाइट पे करो, फ्लाइट पे। ई का होत है अम्मा? अरे उहे जौने के कई के आवाज एकदम फैल जात है, पूरा जगह ही सुनाई दियत है, उहे करो, उहे। अरे अम्मा, वो स्पीकर पे कही जाते हो का? हाँ, हाँ, उहे करो, ज्यादा ना मजाक उड़ाओ हमार, ठीक है? करो अच्छा। ले अम्मा, बतुआओ, कह दिए है। Hello, hello. पतोह हैं दादा, तुम्हें तो हमार होश खबर लेवे के चाही, तुम्हें तो काव करे के रहत है उनन के चलती। अरे जनती नाई, बहुत काम रहत है तबो हमरे, हाँ, फुर्सत नाई रहत है, बात उत करे नाई मन कहत है, मन कहत है कहूँ चली जाई, घूम घूम आई, थोड़ा सा मन हल्का भई जाए। अरे सखी, तुहू हऊ भला भनई के, आ जातू हमसे मिल लेतू सखी, वो जिउ जुराई जाते, आ जातू एक दिन बैग वैग लेके, आके मिलके एक दिन घूम घाम के चली जातू सखी, वो मन हल्का हो जात तोहरो और हमरो। अरे कहाँ सखी, घर गृहस्थी छोड़ के कहाँ हम जाए पाइब कहूँ? काहे अम्मा, चली नहीं जातू? हमन तो हइये हइये, कौने कामे खत्ती है हमन आखिर? हाँ अम्मा, चली नहीं जातू, मने घूम टहरिया, जाए के घूम टहरिया, मन हल्का हो जात और। हाँ सखी, आए ना जातू, इतना प्यार से बुलावत है, कौनो एक दुइ दिन खत्ती आए ना जातू सखी, कौन सा तोहार घर गृहस्थी खतम हो जाई, एक दुइ दिन के आई जाबू, कौन तोहार भक्ति वाला मन टूट जाई। अच्छा ठीक है बाबा, इतना कहत हो तोहरे लोग तो जरूर आ जाई था, हाँ। ठीक है अम्मा, तोहार बैग हम पैक कर दिया है। अब बैग पैक कर दियो इतना जल्दी? अभी तो ई बतिया यही भय है दादा, तू कैसे बैग इतना जल्दी पैक कर दियो? ऊ का है ना अम्मा, दखनहा कहे मतलब है ना अम्मा, हो, तोहार बैग पैक रहबे कर रहा, तू कहत रहो कि ना हम जाए बाटे, लेकिन सब मना कर दिया रहा, इतना ठंडी होत रहा, ई नाते अम्मा उहे बैग पैक बाटे, दो तीन सेट कपड़ा होई उही में, उहे के बतिया कहत रही, दखनहिया, कह नाई पाइस। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, तो अब हम चली थे, हाँ दुलहिन, काहे कि अब इन देरो लागी, उनका घर बहुत दूर बाटे, हाँ। हाँ अम्मा, तू निश्चिंत जा, तू टेंशन ना ले कौनो चीज का, ठीक है? ठीक है दुलहिन, हम जात हई तब, हाँ, अब। और घर वर के ख्याल रखियो, भैंस गोरू के ख्याल रखियो, ठीक है? हाँ, उन्हन के टाइम से भूसा पानी दे दू, ठीक है? बांध दू हौदी पे टाइम से, हटाई दू, ठीक है? हाँ, और दूधवा दुई लू जाए ढंग के, लात ना मारे पाए, हाँ। सही दूध दिहू। अरे अम्मा, हम दुई लियब दूधवा, हाँ, तू टेंशन ना ले, तू आराम से जाओ, आराम से आओ, ठीक है?